घरवा में चला। घरवा में हियाँ रहा। यही में? हमारे घरवा यहीं रहा भैया। कब से लिया है, दिमाग खराब कर दिया है दारू सारू पी के। उठ। काहे रोक दिया बे गाड़ी? कहाँ चला के बतउबा? ज्यादा संविदा में भर्ती भा है, तू ही करा रहा ठीक, ज्यादा लाइनमैन बिजली विभाग ना बन। चल, चल। रोक, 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 रोक। आइए, 1100 कमरा यही है, चल। बिलोरो हमार साइड में लगाओ। चल, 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 यही लगत बा नंबर, रूम नंबर 11 यही है। चल, लगाई दे हमार बिलोरो साइड में। बहुत महंगा है, 21 लाख के लिए रहे, लगाई साइड में। चलो। पिछवा का चलावा, ताला मारबे, बहुत महंगा खरीदे है, कीमती चीज है वो। कैसन आवाज आई? ई कैसे भवा? कैसे आवाज ताला नहीं है, गिर गयो, का बताई? तोका खड़ी करना है? इतना महंगा लड़ाई दे दे, ये हमार टोपियो नहीं निकाले। ले लगाई ले, तो ठंडी लगत ज्यादा। मार डलबा का यार, नौकरी की का दे दिया, मार डलबा। आओ, आओ। देखा त है सार, तीन तीन ठे मीटर लगाए बे, आप देखा। समरसेबुलो चाप दिहे वही में। तब का हुआ, तोहरे यहाँ आए? एकर एक ही बात तो छोड़, धक्का दे देबे, वहीं लाइट चाप देता हूँ मुंह में। देखा, देख ले। लिख, लिख, 1 यूनिट। 1 यूनिट कितना भवा पैसा? जोड़। अरे भाई, कम से कम 10-20 हजार। 10-20 हजार? अच्छा, तो यार देखा, तीन ठी चोपवा दिहे बाटे इनमें। फ्यूज जौन उड़त है। अरे झटका दे, ये बड़ा तगड़ा। का सोचता है, लाइन न मारे? हमरे लाइन थोड़ी मारत है। तब के लाइन मारे? ऊ तार कटा रहा, लाइट थोड़ी मारे से। हाँ। देखा, लाइट ओका मार सकत है, चलत आदमी मार सकत है, हाँ। मेहरारू को मार सकत लाइट, जे तू लोग लड़की को मारत लाइट ना, हाँ, ओका मार सकत है। और बिजली विभाग सरकार के लाइट थोड़ी मारे। हाँ, बताओ, मैं का करी आई है ओका मार सकत है, ठीक? हाँ। तो ज्यादा बोलत है। तो एमे का करी आई है, बताओ। बैठ पहले, जवन तोका पूरा चीज बताओ, तो पूरा सब चीज लिख के बताए। लिख। बता। 100 यूनिट, 100, 100। हाँ। कितना भवा? तीन ठी नहीं भवा? 2000। 2000? हाँ। ऐसे कैसे तोका के बनाए बे? तू ही तो बनाया हमका। साले घूस दे के पेपर में पास हो गया है। तब का यार, पढ़े लिखे है क्या हम? 100 यूनिट, 100 यूनिट, 100 यूनिट, 3 यूनिट में 300 यूनिट भवा, ठीक? हाँ। और एकर भी जितना चला बाटे, 20,000 एकर जोड़े रहे, लाइटिया के बिलवा। हाँ। 20,000 ना? हाँ। जोड़ ले तीनों, कितना भवा? 4000। अबे तो कमाई करत जात है, 4000, कैसे 4000 हो रे? अबहीं तू ही तो बताया है। हम कहाँ बताए त एकर जोड़े कहे कि 3000 ओकर बताया, 1000 ओकर बताया। एकर 1000 बताए है? हाँ। तई जोड़े है, तई जोड़त है ना? अब बताओ तू है ना, जोड़त हम है। जोड़े बिन तोका रखे है ना? हाँ। तो एकर 20,000 बता रहे, तीन एकर कितना भवा? 4000। फिर तो 4000 में बार बार। जाना था, जान के अनजान ना बन, समझो। चल लिख, बताओ, याद कर दिमाग में। हाँ। अब चल, उनके घरे मिली थी, पहले बिजली बिल पूरा ले थे, बताई। चल। चल, चल, बताई थी भाई। चलो, जल्दी आओ, चला, बताई। जल्दी से। ई का है? ई पुलिया, पुलिया ना हो, ई जहाज है, एरोप्लेन। एरोप्लेन है भैया ये। ई मलवाई चुक गई सरवा। कहाँ गवा यार, हमार ननका, ननका के बोलाए, तू ही मलवा लेके आवत थी। हाँ। ई जमीनिया ऐसा लागत है जना एरोप्लेन होइ गई बा। ई पुलिया, पुलिया ना, एरोप्लेन है। ई कौन आवत है यार? एका हम जना चीन्ही थी। आवा, ई सारे देखी थी, एरोप्लेन बैठे है। आवा। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और? और सब ठीक है। का होत बा? सब ठीक है भैया। तो हियाँ दारू पी को उलरत बैठत हा, वो तारे घरे लाइनमैन आई यहाँ है। लाइनमैन का होत भैया? लाइनमैन बिजली चेक करे वाले। बिजली चेक करे वाले? तोहार बिल I बा? बिल, बिल तो हम जेबवा में लइके टहरे थे। अरे बिल उठा वाला बिल, लाइनी वाला बिल। हम यहाँ लइके बिल टहरी थी, पीछे लइके टहरी थी, ई वाले जेबवा में लइके टहरी थी। बिल, बिल कैसे होई? हम अपने घर में पूरा प्लास्टर करवाए हैं। ई वाला बिल नहीं। तब कौन बिल भैया? बिजली वाला बिल। हम समझ नहीं पावत है। समझू न पब्बा, पिक भारा तहा ही। मोरे घरो तो लोग पहुँचा भैया। चला। अरे यार, तू ते मारे अत्याचार कइ दिया हमरे ऊपर। चला। अरे गिरा भारा ना, मऊ लेकिन ढकेल देबे। चला भैया, तो बहुत मेहरबानी रहे, मैं घरे तो पहुँचाई दे। काहे इतना पी लेत है जब नहीं चल पउते तब? का करी भैया, मजबूरी में पी लेई थी। मजबूरी, कौन मजबूरी क्या है यहाँ? अब तोहका का बताई हम? अरे, अरे, हुआँ कहाँ चले जाता है? इधर आवा। रस्तवा कौन है भैया? ई वाला रस्ता हमारा। ऐसे बा, ऐसे ऊपरा। ऊपरा यार, भैया। चला। झूठ बोलता भैया तू। चला। चला। घरवा में चला। घरवा हमारे यहीं रहा। यही में? हमारे घरवा यहीं रहा भैया। अच्छा लिया है, दिमाग खराब कर दिया है दारू सारू पी के। उठ, चल तोर घर अपने घरे चल। नहीं भैया, हमारा घरवा यहीं रहा। या नहीं बा घरवा यार। तब कहाँ भैया? चल, इधर चल, चल इधर। इधर चल। चल यहाँ बैठ। ई वाला हमारा घर है। अरे वो ना हो यार, ओका ना खोल भाई। तब क्या करा है? अरे भाई। चल इसे बैठ ही। सांझ में जौन कंटाप चापब नहीं घूमे लग बाई ऐसे ऐसे। बैठ। ठीक है भैया, बैठा था ये। पूरी नशा उशा उतर जाई तोहार। का बताइए, मत चापा खींचा लगा है। अरे यार, चला दे, सफाई लाग ना। बिजली विभाग के अधिकारी हम है ना, जेई है ना। हाँ। आ गया। देखा कहाँ? बड़ा आराम से बिजली पूरा अथा लग बैठा है। चापे आए 10-12 लाख के बिल। ए, हट बे। ए भैया। ए, हट बे के हाथ। ए, समझाओ तो, समझाओ। समझाए तय समझाओ। नहीं, हम है तय यही बताओ पहले। तय। चल समझाओ पहले। ए भैया, हाँ। तोहार बिजली बिल आई बा। कौन बिल बे? कौन बिल बे? देखा भैया, बिल उल ना जान, बिल एक ही जानी थी हम। बात करो क्या? जाने, तोर बिजली के बिल आए भाई। कौन बिल बे? कौन बिल? मूसे के बिल जानी थी, नेउरे के बिल जानी, कीरा के बिल जानी थी, और कौन बिल बे? जौन लाइटिया जलाए के यूज करत। लाइटिया में रहबे नहीं करे। 6 महीने से तो अनिहरे में। कहे बे लाइट में अनिहरे में, अनिहरे में चेक कर देख, पंखा उंखा लगा, नहीं लाइट होई। कमरा में लगा के रखे, सरवा झूठ बोला। का यार, कटिया उटिया मारेगा? हमार तो लोग पंखा लगा के सोवे नहीं, हमार मेहरारू सोए से। मुँह में चार लात मार के हमका घरे से भगाई देथिन। बिजली बिल जमा करा, बात खत्म। इधर आओ, इधर आओ। एकर कितना बिल हो भवा बा? 5 लाख। और जौन हमका लाइटिया चापे रहा हूँ, 2 लाख जोड़ ले यार, खर्चा वर्चा मिल जाए ना। 10 लाख के दे, तोहरो हमहू ले लेबे। तू कहाँ ले लेबा? हम है ना बिजली के अधिकारी, जेई हम है ना। तो चापे तोहरे रहा, जोड़त हम रहे ना। कहाँ तू जोड़त रहा? चापे हम कब लाइट हम मार खाए, 2 लाख हमें समार होई। हमहू लेब तब। जाने यार, बहुत उठा है। अबे, हाँ, तब भाई। कौन बिल बे? हाँ? कौन बिल? अरे, लाइटिंग बिल। हम बिल उल न देबे। पहले चल देख इधर कटियो उटियो नहीं काटे बा। वाह, कटिए चापे बा पूरा। मोटर चलावा तो पूरा बड़ा बड़ा टिल्लू उल बा, दू ठी रखे बा, कहा था कटिए नहीं चापे बा। चल। देख कहूँ लाइटिंग बिल उल दो था नहीं कटा बा। वाह, देखता ना का, दू, इतना मोट मोट तार लग गया, कहा था कि कटिए नहीं चापे बा। हाँ, खंबा लगा तो खुलवा पड़े। ओका मोटर चलावत बा दू दू तीन तीन ठी। चाप के पैसा कमाता है, 1 रुपया देना तो ओका बेवकूफ बनावत है। जौन तू सब बोलत है ना भैया, सोचा दारू पिए, माने दारू पिए नहीं हम, हम सब समझत है, हम बोलत नहीं बस। का समझत है? का समझत है? बताओ, बिजली के बिल दे चुमार के, न लाइट कटवाई दे। बिल न दे दिए निपोरे हमरे। ला, ला, अब जा, जौन कहो तो काई लाओ का। जा बिल, बिल। एकर ध्यान रहे, तू बा बोलाई बताई। नहीं भाई यार। अबे चाप दिया हमरे। भाग, भगाओ का। भगा छाड़ी के। हेलो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो आप लोगों के मनोरंजन के लिए बनाया गया था। दोस्तों, बिजली वाला जो वीडियो बनाया गया था, ये दारू रुपया था ना, तो दोस्तों, यह कॉमेडी वीडियो किसी जाति को, धर्म को ठेस पहुंचाने के लिए नहीं बनाया गया। दोस्तों, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, वीडियो को लाइक कीजिए, हाइप करना ना भूलें दोस्तों। ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो आप लोगों को इसी चैनल को देखने को मिलेगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।